सीताकुंड विवाद से जुड़ी नई हलचल आज चर्चा के विषय बनी है। एक ओर प्रशासन खराब मौसम से बचाव खातिर अलर्ट जारी किहे बा, तो दूसरी ओर कोल्ड स्टोर में आलू खराब होइ गए से किसानन का भारी नुकसान उठावे के डर सतावत बा। तो भैया, ई सुल्तानपुर के टॉप खबर रही है। हम उत्तर प्रदेश के टॉप खबर बताउब, हम पूरे मंडल का टॉप खबर बताउब। बाबाओं के बीच चलत विवाद में नया अपडेट सामने आए बा। मौनी महाराज के अनुष्ठान में बाधा डाले और हमला करे के आरोपन से घिरे महंत विश्वनाथ गिरी के उत्तराधिकारी अजय शुक्ला का सरकारी सुरक्षा उपलब्ध कराई गया है। कुछ दिन पहले अजय शुक्ला द्वारा वीडियो जारी कर आपन पक्ष रखे के बाद उनके पिटाई से जुड़ा वीडियो सोशल मीडिया पर तेजी से वायरल भा है। मामला संवेदनशील होए के कारण जिला प्रशासन और पुलिस लगातार नजर बनाए बा। सूत्रन के मुताबिक डीएम और एसपी की निगरानी में दोनों पक्षन के गतिविधियन पर नजर रखी जात बा। अजय शुक्ला की सुरक्षा खातिर पुलिसकर्मी की तैनाती कइ दीन गया है। तो भैया, ई सुल्तानपुर खबर रही है। तो अब हम एक बार चलते हैं अयोध्या मंडल और आसपास के जिलन के समाचार लेके। जौन अवध अंचल में मौसम, हादसा, प्रशासनिक कार्रवाई और धार्मिक गतिविधियन से जुड़ी कई महत्वपूर्ण खबरन आज चर्चा में है। तेज आंधी तूफान से कई जगह प्रभावित भा है कई जनपद। कहूँ जनहानि तो कतौ सरकारी जमीन अवैध कब्जा हटावे गवा। और इधर जौनपुर में एक सनसनीखेज मामला होइ गया है। अयोध्या में धार्मिक कार्यक्रम में सुर्खियन में बा। तो संक्षेप में खबर जौन है, तेज आंधी तूफान से पूरे क्षेत्र में तबाही, कई जगह बिजली व्यवस्था प्रभावित। प्रतापगढ़ में टीन सेट गिरे से बुजुर्ग महिला के मौत होइ बा। जौनपुर में लापता मानस गायक का अधजला शव मिल गया। अमेठी ट्रक पलटे से तीन युवक के जान चली गए। अयोध्या में साध्वी निरंजन ज्योति और साध्वी ऋतंभरा धार्मिक कार्यक्रम में पहुंच गई। अंबेडकर नगर के पर्यावरण जागरूकता खातिर बड़ा सम्मान मिला बाटे। एका पूरा विस्तृत से बताउब भैया। तो मौसम का कहर से आज शुक्रवार का पूरा अवध क्षेत्र तेज आंधी, बारिश और तूफानी हवा के चपेट में आइ गया। कई जगह पेड़ उखड़ के बहुत दूर गिर गए, बिजली खंभा गिर गया और घंटन तक बिजली आपूर्ति बाधित रही। मौसम विभाग अबहीं भी बादल छाए हैं, रुक रुक के बारिश होए के संभावना जताई गई बा। प्रशासन लोगन से सतर्क रहे के अपील किहे बा। प्रतापगढ़ में खबर आई है भैया, जहां महेश्वरगंज क्षेत्र के हरिगंज वार्ड में देर रात तेज आंधी के दौरान एक मकान भारी टीन सेट पिलर सहित गिर गया है, जौने में बुजुर्ग महिला दबाई गए है। घटना के बाद पूरा इलाका शोक में डूब गया और सरकारी जमीन से हटावा गा कब्जा, ई कहाँ का मामला है? ई प्रतापगढ़ कुंडा क्षेत्र के सरियावा ग्राम पंचायत में प्रशासन और पुलिस के संयुक्त टीम सरकारी जमीन पर कीन गया अवैध कब्जा का हटाए दीस। खाली भई जमीन अब अन्नपूर्णा भवन बनाए जाए के तैयारी शुरू होइ गई बा भैया। एकरी बाद जौनपुर के आई जा भैया, जौनपुर में मानस गायक का एक ठी सनसनीखेज मामला होइ गया है। तेजी बाजार थाना क्षेत्र के कान्हापुर गांव में लापता मानस गायक और कर्मकांडी अशोक मिश्रा का तो बड़ा गंभीर हालत में मिला।